बहिन हमार एकदम राजा हवै, राजा। हमरे हियाँ छिनारी के एक पौवा नेनुआ आए, चुर के हेतनी होइ जाए, तब जाए के सब चटनी की नइये लेइही। एकरे हियाँ देखा कुल गांजा भरी, बाप रे बाप। हे अम्मा हो। का? कहत है हमार नौवा लग गवा बाटइ। हाँ। और नर्सिया बतावत रहे 14-15 जून ला होउ जाए। हाँ। तब दीदी के बोलाइ ले तूने। दीदी के बोलाइ ले? तब का? दीदी खाली बाटी नी। देखत हौ दमाद हमार नौकरी चाकरी करत हैं, और वहीं टिफिन बनवाई के होत है, बिटिया हमारी यहाँ नहीं आई। हम कैसे बनाई खाना वाना, बनाई नाई पावत हई। बनाई नाई पावत हौ, अपन बहिन बोलाइ ले। बोलाइ ले तब अपने बहिनिये के? हाँ, बहिनिये के बोलाइ ले, हमार बिटिया नहीं आई। चला ठीक बाटे। हाँ। तब बोलाइन लीत हई। हाँ, बिटिया हमार आए तोहार घर धोवाई करे बदे। देत कई त भारी परी। अरे अम्मा, अच्छे अच्छे से भगवान दइ देइहें त काहे न देबै? देहे बाटू। हाँ, देहे बाटू है, जर सुलुक के देबू हमरे बिटिया के। हमार बिटिया के आदमी तो ऐसे ही हमार दमाद सर्विस करत बा। अरे जितना रहे उतना ही देब कि पूरा घरा उठाए के उनके दइ देई? अरे पूरा घरा के देत है? जवन दे तवन खुशी माने दे। नहीं जर सुलुक के देबू, हला ला, तोहर बिटिया मांगत है। हाँ, सम्हारे बिदा ना आवत हैं, लेवे बिदा आई जइहें। लेवे बिना आई जाई। अइहिन का करिहीं? अइहिन का करिहीं? अइहिन का करिहीं? और का तोहर बहिनिया नेक चाल ले का? हाँ, जब करे त ले न उ। करे। सौरिया पोतवाऊ है, बिटिया बहिनिया से पोतवाऊ। जाते फोन लगाई बोलाई। हाँ, जा बोलाई। दिन भर लुकलुकात रहत हू, धाई यहीं आमे के पेड़े में लुकलुकाबू, धाई वहीं आमे के पेड़े में। के कह रहा तोहे चली जाओ उनकरे कहे में? राहुल क माई केतना ओरहन देत रहिन काल, तोहन के केतना सुधारा ना। लुके लुके टहरत हू, बीमार होबू त ऐसे चट्टई चट्ट मरबई, जानी लिहू। जाए जाए के उन्हन के संगे इंदुआ बिंदुआ के संगे लोहकत रहथिन। रड़ऊ जाबे अब तई? नहीं। जाबू त काटी ने उबई। नहो रगड़ रगड़ के। दे तोर हाथ मली। अब कहू जिन परपरात, ऐसे ही मलब। ई जिन कहू मम्मी पिरियाता। केतना मैल छूटत देखा। कबहू निक नहाथू, टेपरा। कहत रहे छट्ठी के दिया जिन देखा। रुक, फोन बाजता, देखी के आ। तब से मलत रहतई। कजनी के हिम बौरान तब से फोनौ चापी देहेस। अरे हमार बहिनिया, हेलो, हाँ बिट्टी बोल। नमस्ते दीदी। हाँ, खुश रहो, खुश रहो। करे बिट्टी, तोर आज बिहान भरा का भो गदेलवा भा? अबे 14 तारीख के डेट देहे बाटे। अच्छा, तो ननदिया आई कि नाई आई? अबे नाई आइन, कहे आवे बिदे, अबे अउतई नाई है, तोहई चली आउ तूने। हाँ, चली तो अउबे करती, लेकिन अब हाँ, हम चली अउबे, तो तोहार बूढ़ा कहिहीं कि पहिले बहिनई बोलाइ लिहिन। इही के नाते हम सोचे पहिले उनसे पूछ ला, अगर तोहार ननद आइ जातई तो ठीक रहा, हमई क्या, हम तो कालई पहुँच जाबई। तो का कहिन, बतियान रहे कि नाई? एक दिना बतियान त रहे, हम कहे, "दीदी चली आवा, अब हमार निचकान बा है।" कहत हन, "चला देखत है।" अबई नाई अइहीं ना भतार गाड़व, जब उनका न लेक होए तब देखबू टूट परिहीं। वही त। हाँ, गड़धोवाई करी, काछी ओछी कुल करी हम, मान ले तै हमें कुछ न देबे बहिनिया, तबहु हम अउबई बहिन अही। अउ ओ का लेई तब अइहीं, खाली नेग लेई अइहीं। देबई एतकी अघाऊ जइहीं। मम्मी, नहवा जराता। जड़ात अब हमार चट्ट से देखत हन मौसी से बतियात ही। गली गली लुक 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 करे बिना ना जड़ात ही। तब ना अबही जड़ात आटई। त का डांटत हौ बिट्टी के, रहे द मारा जिन ओके। हाँ, तू ऐसे मन बढ़ाए रह, जाना तू तोसी बतियाई लागी था, त 1 घंटा चला जात, पता नाई चलतई। अउर 10 मिनट नाई भवा, तब से इनका जड़ाई ले नहवावत रहे, गली गली लोहकत रहत हई। चला ठीक बाटे, तब नहवाई ले, हम जात हई बूढ़ा से अपने बतियाई ले, देखी हाँ बिट्टी, एक काम कर, पहिले बूढ़ा से कहि दे, अउर पूछ पाछ ले, नहीं त हम आई जाब, उहइ हमार अनादर होए, हमें जानत है ना, आपन हमें सेल्फ रिस्पेक्ट ज्यादा प्यारा रहत है, केहू हमें कुछ बोल देत है, त हमें नेवर लग जात है। ठीक बा दीदी, जात ही बतियाई। हाँ, पहिले पूछ ला, अगर तोहार ननद आवत हइन ठीक बा, नहीं त हमें कहबू, हम त कालई आई जाबई बिटिया के लियाई के अपने। चल अच्छा ठीक बाटे, जात ही बतियाई, तुरंतई फोन करब, तुरंतई आऊ। हाँ, तू कर, आज सझवई के आई जाई, बाइत खलियई हम। ठीक बा, जात ही तब बतियाई, रखा। हाँ, ठीक बा, रख। चला, मौसी के फोन आवा करई ना त बोला जिन कर बीच में, जाने कि नाई? सुन, मौसी कहत आटई वैसे के जान जाए के पड़े, लड़कियाँ हुआ यहाँ तोरे मौसी के, अउ ओकरे यहाँ खूब काजू बादाम गाजा रहे, खात ही न खूब। अब कहि देबे जौन टिटिहरी भई हऊ, झुराई गई हऊ, अब जानत हू ये खर्चा पानी नाई न, केतना पतील दाल बनाइत है हम, दाल देखाबे नाई करतई। मौसी के हियाँ झूर झूर रहे, हचक के खाए, लैट्रिन में जाए भार दे ना। हाँ, लजाए जिन। अब का जो ये बदामवा अगबई खाए, भले अतड़िए सड़ जाए। जो जैसे तोर लिवरवा कमजोर बा, पचई ना पाए इतना काजू बादाम ना, तब हउ खूब खाए। अब हमें जिन भोलाऊ, कहि दे मम्मी ले, हम कहब नाही बेटी, नाही ना लेबै, तबहु कहे मम्मी ले ना। दू तीन दाईं पूछे, जैसे सबके सामने थोड़ा भाव बनवाई बिन कहब बेटी हमार मन ना आइन ना, तो जबरी करे ताई। और आइटम पाइटम खाए ना, हम कहबे बहिनिया आज का खाए के मन कहा, त कहीं इडली डोसा कुल ढेर ढेर बनाई देबै, केतना खाई, बचबै करे हम ऐसे खाब ना। हाँ, मजा आए। और जानत है मौसी तोर बड़वारे घरे का है, आवत की तोका, ई कुल कपड़वा फाड़ दे थोड़ा, कह दे फाटी गवा बाटई, तब नया नया कपड़ा आए। फिलहाल चल, दाँत जिन चिंगार, न हो, फट से नहाई ले, अब हाँ फोन आए, चलई के होइ जाए। इतना गर्मी बाटे, कुल काम हमहीं अकेले करी। एक जने छोटका हइन, पेट फुलाई के बैठी हइन, कुछ उनसे कमवे नाहीं होत बाटे। जना दाल चावल बनाई दिए हई। ए छोटका, देखा, देखा, अउबो नाहीं करिहें, भितरान होइहें न। का भा दीदी? का भा दीदी का? कहत हई कि दाल चावल बनाई दिए, जा रोटी बनवा। कैसे बैठब दीदी, तू देखत नाहीं हमरे आजकल भवा बाटे। तो का करी तोहरे आजकल भवा बाटे, तो हरदम फुलाए फुलाए रेडी तो रहबू। जब देखा तब आजकल भवा बाटे, आजकल भवा बाटे। एक तो हम सबके जुग जमाना रहा है, आ जाता में पीसत रहे, तबे लड़का के मूड़ी देखाई गए, तब जाए भाग के नहुनिया के यहाँ गए है। आजकल कलयुग लगा बे, समझू, कितना बचाए के रहबू, उतना ही तोहरे लिए सेफ्टी रहे। अरे बाप रे, सेफ्टी रहे। 10-10 दिना अगवा से तोहार तो अभी डेट दिखे भाई, एक हफ्ता बाद के न, तो अब हहीं से का एकदम सुकुवार भए हऊ, कुछ तोहसे काम धंधा नाहीं होता। डॉक्टर कहे बाटई आराम करे दी। हाँ, डॉक्टर कहे हो बेड रेस्ट कर न। तब का? हाँ, तब का? खाली तोहार जबनिया चलत है बस, और कुछ ना चलत। रचकी ऐसे ऐसे डोला करा, तब थोड़ा सही रहे न, नॉर्मल डिलीवरी होइ जाए, समझू? खाली बेड पे बैठी रहबू तो कौन नॉर्मल डिलीवरी होए तोहरे? होए चाहे जैसे, जैसे ओकर मन करे वैसे होवाए डॉक्टर के। हे देखा बहिनी, हम तोहार गड़धोवाई ना कइ पउबे, समझू कि ना? चाहे तू ननद का बोला ले, चाहे अपने बहिनी के बोलाइ ले। बोलाए त लेबई करब दीदी, जब तोहरे बिटिया तोहार नंदनिये पेटवा में रही, केतना तोहार हम करे रहू, आपन दिन भुलाई गऊ का? हाँ, आपन दिन भुलाई गऊ का, जानी था केतना किहे रहू है। केतनो करत तबो छेव धई देत हऊ तू ते। तो का भय धई देत हई? अब हर महीना तोरे लड़का होइया रे, त केतना केहू करे बहिनी, हम एकदम थक गए हई। ये पहिले यह काम हर महीना होता है, बतावत हऊ। हाँ, पहिले है। आपन 10 ठे बिया के छोड़े हऊ तब नाई। 10 ठे बियाई जना तू हमार खर्चा देखत हऊ, कैसे तू कहत हऊ हरदम हरदम? मान ला कुल तोहार नाई करे है, हम तोहार छोटकी बिटिया के त हम करे रहे न कुल। हाँ, करे रहू, तो उतना हमहू कई देबा हो, एक बार मीज खून देबा, समझू? अब तू कहा कि 10 दिन से तुम्हें बैठाए के हम खियाई, तो हम ना खियाए उआए पउबे। नाई करे के बा जिन करा, पर सुनावा जिन, जानू कि नाई, जा। ओ देखा भतार गाड़ो किन्ना ढेर ऐठन रहत, यही बिदत दाल भात बनाई दिए, हम कहे रोटी जाए के बनाई ही, जाए के रोटी सीधे बनाए ला, समझू? हम ना बनाउब रोटी ओटी। चली, केहू आवत नाई बा, अपने बहिनी के फोन लगाए के बोलाए ले, कह दे आज जो जल्दी से। हेलो। हाँ बेटी। अरे राम रे, फोन लगाउते मान तू तो आई गई है। फ्लाइट से आए हो तू, तब 2 मिनट लागत है लैंड करे में। हाँ, उ तो है ही बा। लेकिन जहाजिया पे नाई बैठे, टायरवा पे लटकी रहे। ओकरे बाद ऐसे ऐसे झूल के अपन कूद गए। झोला ओला एक कौन आई लिया उ कपड़ा लत्ता? का होए कपड़ा बहिनिया, तोर तो होइन जाए। और बिट्टी वाला? बिट्टी के अपन लाई दिया जाए। चला मार्केट ठीक से। हाँ। एकर मौसा हबई के हन जीजा, कह देबई लाई देई ही कि नाई? हाँ। जानी दीदी, तब वहीं अपने जेठनिया हमके बोलाए, हमार जेठनिया, और कहत आटे कि आटा सान के रोटी पोई ना आवा, दाल भात बनाई के रखे है। बतावा ला, एको अब यही हालत में हाँ। तै कैसे आटा सनबे, मान ला भल्ले से मुड़िए निकली आई तब? वही तो, एको बार सोचती नाई, आपन दिन बिसर गई है इन्ने। गाड़ तो धोवत रहू, नंदनिया उनकर पेटे में रही है तो हमेशा ही करत रहू, भई रही तब गाड़ धोवत रहू, हमेशा कांचत रहू, निप्पल लेके लोलो लोलो करत रहू, देखत रहे घर आई तू सब ओथा में साड़ी बांध के झुलना बने, कोई में सोवाई सोवाई लोकावत रहू। अब का करी? का करी? अब इहे तोहई ना देख ला, अखिए खोल ला अपन, हम तबहा कहबै सोचबू चढ़ावत अही नेवर लागे। अब तू कुल देखा, इही समय में तो आदमी समझत के आपन है के पराया, या फुलाई लिहू, न सास साथ देत, न ननद देता, न ऊ देता। भगवान बहिनी कैसे काम देहेस ना लास्ट में। हाँ दीदी, उ तो सही बा। भगवान कैसो एक हमरे देता हुआ, चार पाँच ठे तो हमार कुल खराबइ होइ गएन हैं। हाँ, तब एको दइया ना सोचत हईन। तबे तो तोका दवाई पियवाए कि रुकी जाए, रुकी जाए। उहे तो, जितना तू कह देबू उतना ऐसा ही थोड़ी न करिहे। जाए देना, हम आई यही बताओ तो खाली का खाबे आज, का बनाई देई? जवन मन करे तवन बनाई, नगद नगद पर हमें बनाई के दे, हम खाब बढ़िया। कुल सामान बा किचन में ना? कुल भरा बा। काजू बादाम कुल बा? कुल बाटई, तोहे कौनो चीज के टेंशन नाई बाटई। फ्रिजिया में पनीर उनीर कुल धरा बाटे, बने बने अच्छे से बनवा, तोहू से खा, और बिट्टी के हमरे तनी काजू बादाम खियाए जाओ, बता दे। हाँ, पनीरिया कच्चा ही खाई ना आतई ना, हचर हचर कई के अच्छा लागत है, छेना की नहीं है ना, वही थोड़ा चीनी डाई दे, मजा आए। हाँ बहनिया, चल जाए दे, जौन तोर जेठाने तना बौरान नहीं ना, अब उनका रगड़ कई कई के देखे का करी थे हम। हाँ, पता न चले। देखा, अब तू आई गई हऊ, करत के समय आई गऊ। अबे लेवत के समय हमार नंदियो पहुँची आए कि हमें कैसे मुँह लेत बगाड़ के दे। हम बाई उन्हें ले देबै क्या? बड़ी आइन है। बूढ़ा कहे बोलाए दे, बोलौते ही ना आइन, कहत हईन ओकर आदमी सरकारी नौकरी वाला हो, टिफिन बनाए के दे। आए है ऐसे, तोर बूढ़ा वहीं खटिया पलरी रहीन, हमका देखिन त वहीं ओरी कैलिहिन मोहा। गाँड़ हमरे ओरी ऐसे कैलिहिन। ऐसे देख के जरत रहथिन। जराई दे। चल ठीक बा, जाता ही हम कुछ तोका बनाऊ, जाता ही पनीर चिल्ली बनाई देबई। ठीक बा दीदी, ये बनाई दे। तोका पसंद बा ना? हाँ। चल बेटी, चल, चल पनीर ये ना खावे का। एखे हमार बहिन बाटे जौन हमार इतना ख्याल रखत, अउ बाकी ननद भौजाई त केकर भाई हैं देवरान जेठान, बुढ़ियो फूके लाए हमार उही में एक बाटे। चली आराम करी, अब हमार बहिनी आएगी, बने बने खूब खियौबे करे हमें। चली कुछ सब्जी उब्जी बनाई देई। अरे बाप रे बाप, इतना पालकी, एमे का हुआ? हाँ, बहिन हमार एकदम राजा हवई, राजा। हमरे हियाँ छिनारी के एक पौआ नेनुआ आए, चुर के हेतनी होइ जाए, तब जाए के सब चटनी की नइये लेही। एकरे हियाँ देखा कुल गांजा भरी, बाप रे बाप। एक दुई कोहड़ा ना आए, चार चार कोहड़ा धरावे, चाहे जेतना खा। चल तही दुई ठे एक्कै दइये चीर देबई, मजे का अगबई बनउब सब्जी, अगबई सब्जिये खाबई। ए बिट्टी, कजनी कहाँ गई हमार बिटियवा? ई त धाय धाय करनी कहे पछोर में जाता। यहाँ, यहाँ आओ, बैठ। का अम्मी? कहाँ तक नाचत है पछोरवा? हमके पनीर खिया दे, हम घरे लैट्रिन कराई। त पनीर इतना का करे खाई लू कि गांड बहई लाग रड़ऊ? तुम तो खिया रहू। हमहिन खिया रहे हिसाब से कि कौनो चीज यहाँ आँखी देखे नाई हऊ, मौसिया ने आइ पाए हऊ, हचक के खाई लेत हऊ, धोए कि नाई अच्छे से? हाँ। हाँ, चल ठीक बाटई। इंग्लिश वाला टॉयलेट है, बैठी पाए रहे कि नाई? हाँ। कुर्सी के नहीं मजा आई होए ना कुल्ला करई में। हाँ, हमहू का आराम मिलत है बहुत एप्पे, ओप्पे तो गोड़ पिराई लागत है। हे बिट्टी रे, देख कहत रहे ना तोर मौसी रानी है रानी, देख केतना सब्जी उब्जी धरे बा। हाँ, मम्मी। हे देख, अरे मोरे माई रे, दुकान खुला बा हमरे तोहरे हियाँ। तोरे पापा कहबे नदी गाड़ू मसाला लेहे आया, 2 रुपया के लिए ही 1-1 रुपया वाला 4 दिन डाले के पड़े। यहीं देख 5-5 वाला कुल गांजा बा। अरे बाप रे बाप, हे बिस्कुट, वो ओरियो, चल खावा जाई। पहले एक ठे खाई तब उ बाद में। ले, खूब भका भक, खाना बाद में बने। कहो तू आई गऊ, का भरे लागू अउते मान? ता छितराई के का आई गे त? हाँ, छितराई न जाए, बड़ी का करे तू दौड़ी आऊ, के तोका बोलाइस है यहाँ पे? हमार बहिन बोलाइस है। हाँ, बहिन बोलाइस है, खाई बिदे बोलाइस है कि करे बिदे? मनई करे त खाए ना का? हाँ, करे त खाए ना खा। केस चटनी निस खात हऊ? तोहे ज्यादा देखाता। हाँ, अई तोहर बिटिया एक लूक उक मारे बा का? तोहरे माई के लूक मार दे, हमरे बिटिया कुछ कहू जिन। हाँ, अपना मोटा खाए खाए हाथी भए हऊ, एका देखा जैसे लागत बा लूक मारे बा तोहरे बिटिया का। अच्छा, छुआ जिन हमरे बिटिया का। हाँ। ओकरे 8 दिन दस्त होता अटै त का करई? दुबराई गई बाटई। हाँ, जब चोरा चोरा खाइए दस्त हो हई न लागे, का करे कबो आँखी देखे न होई। आँखी देखे न होई। इतना ही भारी हम सबे भरा है तोहे, त हमरे बहिनी के बने खियाई लेहे हो तू। कैसन हम बने खिए दिए होइत? बड़ी आहिन, जब देखा तब फुलाए रही हो, हरदम बनइबे खियइबे करब का? तोरे शरम नाई होते, मेहरारू है, कैसे बोलत हू? ओका बेचारी 3-4 दइये, 4-4 5-5 महीना खोई होई कि गिर गवा, कैसे रुका बाटे हो त तोहे खुश होई चाहे, तोहे त जलन होता कि बेटवा होई जात प्रॉपर्टी में आधा हिस्सा ले ले, हमका मिले ना, तोहके त जलन होता टे। इतना ही भल रहू त पिसान सान ले हो तू, का करे मेरे बहिनी कहू सान ले? बेचारी फूली बाटे दम लगाए, होई न जाए, वहाँ पानी सानी फूट गई तब ओकर। तो का करी, फूट जाए पानी सानी ओकर? दाल चावल बनाए, सब्जी बनाए, कहे रोटी वही बनाए लिए, त का हो, खइहे न का बैठ के? हाँ, सही कहा बा, देवरान जेठान कभऊ आपन नाई होई सकतीन। जरतई रहत हू बेचारी, आज बिहान भई बाटे तबऊ इतना जलन बा। चट्ठ पैदा करे हऊ तबऊ 76 ठे तोहऊ होवाए हऊ। तो का बा, अपने दम पे होवाए, जना बोलाए रहे हो न करे बिदे। बोलाए रहे करे बिने। तेतने रोब से छोर लिहू बिस्कुटवा, तोहार है क्या छोर लिहू? कैसन तोहार है का छोर लिहू? ओमन हमरे बहिनिया क हक नाई बा? कैसन तोहरे बहिनिया क हक बाटे? ले रे बिट्टी भर। कैसे बिट्टी भरवावत हऊ? हाँ, ऐसे ही खा बच्चा के देखी देख के का करत है, जेका जौन करे के रहे करे। दे समझू कि ना, ऐसे भिखमंगी है ये हऊ, तब एक ठे बिस्कुट ताई लड़त हऊ। तोहरी के नहीं, नाई है, बिना नेवता क हर जगह पहुँची रही थे। हाँ, बहुत तुम्हें पता बा, बिना नेवता क हम पहुँची रही थे ना। नहीं तो ऐसे कुकुर हबे किए तबे ते बिना बोलाए दौड़ी चली आवे हऊ। ज्यादा बोलबू का? कैसन ज्यादा बोलबू का? अब बहनी औरे आई है, झगड़ा नाई करे चाहत ही। हाँ, झगड़ा नाई करे चाहत है। और का करे चाहत हो? अब इन जानत हो, बिट्टी के पोकाई धरे बल्ले, बिट्टी खाई ले, खाई ले, खाई ले। मुँह से लेके गड़िए तक भर देबू जब तक, और न चैन थोड़ी मिले तोहे। अरे पनीर खियाई दे रहे, ओकर गांड बहाई लाग, चॉकलेट खाए के जन बान्हि ले। हाँ, बान्हि ले चॉकलेट। बिट्टी, जो फ्रिज में केला धरा बाटे, दू ठे केला खाई ले, कुल्लो बान्हि ले जो। हाँ, ताकि खड़े मान पोक दिए ते, इतना खाई लिहू जे, भर ले। ले, इहो भर ले तू, खा। यही के नाते ये घरे अउती नाई, बस अपने बहनिया से मजबूर रही, नहीं तो उबे न करती, इन्हन के बात सुने। एके बुढ़िया बा, हमरे ओरी गाड़ कइले, एके ई भतार के गाड़ी में। छोड़ा, इन्हन जरत रहा, चलत हई मस्त मस्त खाना बनाऊ और खाब। का करत हऊ अम्मा? यही बैठी है। हाँ। उनकर बहिनिया का करता? अरे अम्मा, जानत हऊ, आइटम पे आइटम बनवत है। हाँ। धाय पाव भाजी, धाय मंचूरियन, धाय चाउमीन। अभी देखत हऊ, कल इडली डोसा बनाए रही। हाँ, बनवत तो बाटे। हाँ। और हमरा खात खात एकदम से पेट खराब होइ गया। पेट तो खराब होइ जाबे करे, इतना तेल मसाला डालत हन, गजर गजर होइ जात है एकदम। इतना तेल मसाला डालत हन कि हद के बाहर डालत हन। देखत तो हऊ, 2-4 दिन से हमरो पेट झरे लाग बा। तब? हाँ, और इतना ढेर ढेर के बनाई दे है ना, कुल गाय क हौदी में जात बा। बतावा कितना नुकसान होत बा। अरे, उ तो होता ही बाटे भाई, नुकसान तो होता ही बा। उनके घरे का हउए, वो सोचत हन कि आन के घरे का हउए, उसिन पसन के अपन खाबो करी, और ओकरे बाद गोरुओ बछरू खाए। हाँ, तब का, देखा तो लागत बा, बहिनी करे ना आए हैं, खाली अपने बैठ बैठ खाए आए हैं। तब का? ओसे ढेर तो बहिनी के सेवा से ढेर तो आइटम पे आइटम बनवे ध्यान देत हैं। का करबू, ओकर बहिनिया ही फूकै लायक बा, उहै बोलाए से। हाँ, दौड़ी बोलाए लिन, हम लोग काफी नाई पड़त रहे, दुई जने रहे हैं। पता न का करे बोलाए लिहिन। अरे अम्मा, जानत हऊ, यही बिदत हम किचन में झाँके तक नाई जात हई। जानत हऊ, गए रहे हैं, काजू बादाम के डिब्बा एकदम अधियाई गए बा, एकदम पेनी में आई गए काजू बादाम। इ तो नाश कइ दे जब। नाश तो करी दे, हमें लागत बा खात तो खातो हैं, झोलुओ में भर लेत हैं का। काज चेक कर लिहू झोलवा ने। आ कैसे चेक करबा अम्मा, ई कुल नेवर लाग जाए। नेवर लागत है, जाए लगी तो हमें बताऊ ने। हाँ, ठीक बाटे। हाँ, हमें बताऊ। अरे अम्मा, जानत हो, जब देखा पहिले रहा हम लोग के फ्रिज में हरदम पनीर धरा रहत रहा कि नाई धरा रहत रहा? जब से ये आए हैं ना, अपने बिटिया के इतना पनीर खियाई दिन, इतना खियाई दिन, जाए पोका त लैटरिन में। बतावा। दिना भर में 10-10 दाईं जाता। अब केला धरा रहा फ्रिज में, उहो देखत है ना। एको फल फ्रूट नाई देखाता। कुछ नाई देखाता। और तब का जब से हम कुल छीन के। हे अम्मा। का? ए दीदी, चला छोला भटूरा बनाए है, खाई लेत जा। अच्छा, छोला भटूरा तब तक बनाई दी। अब सुबह ही तो बर्गर बनाए रहू, तब तक इतनी टाइम छोला भटूरा बनी गया। सैंडविच कहत हन, ब्रेडे वाला रहा। सैंडविच बनाए रहे। उ डॉक्टरवा कहे बाटई है ना, सैंडविच वैंडविच पनीर भर भर खूब, तब पनीर ये चुक गा, 1 किलो पनीर ये मंगाई दे तू दीदी। नहीं, जाए दे, अब का आए, कितना पनीर क्यों खाए, हम लोग उबियाई गए पनीर खात डॉक्टर कहे बा प्रोटीन के कमी ना होई पावई। पनीर मंगाई दे 1 किलो, और खीरा चुक गो, अब चुकंदर चुक गो, अब 1 किलो मंगाई दे। और ए अम्मा, कजुइयो देखत ही नीचे डब्बा में आई, अब खीर उर बनवत रहे, जनतई हऊ। त कजुइये मंगाई, सोचत है कजुइये पीस के घर ही काजू कतरी बनाई देई। मान ला बेटवई होई गवा हमरे बहिनी के, त अपन बाटई क होई जाए। हाँ भाई, तोहरे बहिनी के बेटवा होई जाए, और वही बहाने तोहू मोटाई आवत हऊ खाई खाई। ई क्या कहत हऊ अम्मा? तोहई सबे के नजर में हमहिन धसी रही थे। नजर में धसी है। देखत है काजू, बादाम, केला कुल रहा, फ्रिज खाली होई गवा। खा ले तो। सबके फाटे रहा तो सठौरवा जौन खाऊ कहाँ से आई रहा? सठौरवा खाए है। कए ठे सठौरवा दिहे रहू ए, खाए तनी बिदा? बड़ी के खे देहे रहिन है, पानी पिए। अरे त तनी बड़ी के रोज तनी बड़ी बड़ी देबे, कई दिन दई दे का पोकई लागा खाए के? चल बेटी, काजू बादाम एक सठौरा बनाए है, जौने हमार बहिन खाए, करिहाई पीरा उरा न हो। हाँ, उहे तू खा, तोहर बहिन खाए। तू सब तो जरते रहत हू, मन करत करहियन तोहन से अच्छा आंधी फुलियावा। फुलियावा। देखू अम्मा, देखू, हाँ, कैसे छन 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 नाचत है एकदम। तब का? देखत हऊ, जब से आइन है ना, तब से निखरी कैसन बाटी। हाँ, कैसन आए रहिन, एकदम करिया गोराई गए हैं। एसी क हवा खात हैं, गोराई जइबे करिन ना। आ जौन इनके बिटिया के लुक मारे रहा है, थोड़ा थोड़ा हिगरात बा, मोटाई गए बा। तब का, गोराई गए, मोटाई गए बिटिया एकर। हाँ। तब का? ओका दिना भर ठूसा करिए, "खाई ले बिट्टी, खाई ले, खाई ले।" तब का? पोकाई धरे रहे, तबो धाय बिस्कुट दे हैं, धाय नमकीन दे हैं, न जनी केतना खवइहीं। ए, ओठी आँखी देखे के नाई पावत रही, एठी नाई आँखी देखे के पावत। हाँ, चला ई कुल छोड़ा, भलवे से हमरे जुलाब होत बाटा आज 4-5 दिना से। चली गरमा गरम छोला भटूरा बना बाटे, भाग से पहिले मारी की चार पाँच ठे। एक त हमार सरवा फेवरेट है, इतना खाई त इतना खाई, जवानी कंट्रोल नाई लागता, भले पोक दे, उ अलग के बात बाटे। चली भक्क से मार ले पहिले। चला, चलत है इतना दिना बाद अपने नैहर, ठाट लगा के एकदम रहब। ए का सोचिन, हम एक ठे फोन कर देबे ते आ जइहीं हमार गांड धोवई। हमरे खुदे नौकर चाकर लाग हन, हमार आदमी इतना बड़ा बिजनेसमैन हवई। हम तो सोचे रहे एकरे दू दू ठे जड़वे बिटिया होइ जाए, लेकिन हमरे सपना पे तो पानी फिर गवा, बेटवा होइ गवा। बतावला बुआ आगे बढ़े। अब चलत हई ना, कौनो बात ना, एक उहे बड़का हारवई मांगब जौन हमार माई देहे रही उन्हें, तब उनकर छितराई जाए। बढ़िया आइन है। और माई सब ठीक बा? पा लागी। हाँ, खुश रहा। अच्छा माई, नॉर्मल भवा कि फाड़ चीर के? नहीं, नॉर्मल भा है। अच्छा, हम तो फोन ही नाई करे, पूछे पाछे नाई, का भवा, का नाई, कैसे भवा, कैसे नाई, कितना पिरान, कितना नाई, हम पूछबे ही नाई करे कुछ। भले नाई पूछ। बुलाए रही नाई आए। हमार आदमी इतना बड़ा बिजनेसमैन हवे, अब आए उनकर गांड धोए? नाही बिटिया। इनका सेवा सत्कार करब। हमरे घरे वैसे नौकर चाकर लागल हन कुल। हाँ, तब का ना? अच्छा करे नाई आए। ना, भले नाई आऊ की। हाँ, अपन बड़की पतोहिया तो नाई का? बड़की पतोहिया बा, बहिन बोलाए बाटे। अच्छा, हाँ, तबे हम सोचे कैसन इतना उछड़ी है इन्हें। एक ही बार फोन करेन, दोबारा नाई करेन। नाही। ओनहु बड़ा टेस्ट में रहत हिन। वह बहिनिया आई बाटे, वही अपन कुल करत धरत बा। हाँ, करवावे देखी, कई दिन तक बहिनिया रहत है। कवन आई बे, मोटकी पतिन की? वही मोटके, मोटके। हाँ, उ तो बड़े आगे बा है। हाँ। अरे दीदी, आई गऊ? हाँ, आई गे। का भवा, आई गे त? ले पानी वानी पिया। कई दिनक मिठाइया हवई? अरे अब आजे तो मंगाए हैं, खाई ले। अरे दीदी, और ले तू, तू तो जस लजात हऊ। नाही, मुँहा भर ली, चल जा। ले धरा, अपने लगे धरा, अपन घर दुआर समझा, खा। हाँ, ई त हमरे हउ का, का खाई, दूसरे खाऊ का? ले पानी पिया। और ठीक बाहू? हाँ, ठीक है, हई। कैसन कूदी हईन हमरे लगे, कई बार फोन करीन, दोबारा नाई करीन। अरे बहिनी, जानतू ना, अपने बहिन का बोलाए हईन हो आवे बीते। अच्छा, उनका बहिन संभालता है ने? हाँ, उहो मोटकी दौड़ी आए बा, अफुआ तफुआ हईन, एक ठे बिटियो लइके चली आए हईन। कवने के लिए आई हईन एकदम बड़की के? नहीं, हाँ, जौन एक लुक मारे बाटे, जौन इतनी बड़ी ना बा, ऐसे ताकत है, वही के लइके आए हईन। हाँ, हाँ, ओकर लइके बहुत उछड़त हई। हाँ, अरे बहिनी, जानत हऊ, फ्रिज में पनीर धरा रहा है, इतना खवाइन ओका, इतना खवाइन, पोकता बेचारी। बाप रे, संडासिया साफ बा है कि ऐसे गंदा परा बा? का जानी साफ बा है कि नाय बा है, हम तो दूसरे वाले में जाइत, जौन हमरे रूम में अटैच बाटे। अच्छा बा है, बड़ी कूदी है इन्हने। हाँ, पनिया पिया दीदी तू। और दीदी कुल ठीक ठाक बाटे? हाँ, सब ठीक बा है। हाँ, नेक लेवे के भैया भतार गाड़ो दौड़ी आइन। और दीदी कैसे आऊ है? गाड़ी घोड़ा से आए हैं। अच्छा, गाड़ी घोड़ा से आऊ है ना? हाँ, तब का ना। अब आई त ना, नैहर हवई हमार। हाँ, हाँ, नैहर है। हम तो सुने रहे तू एक महीना पहिले आवइया रहो, काहे ना आए आऊ? अरे का आई, इनका गाँड़ धोई आई, काम कराई। हाँ, अब नेक लेक बाद दौड़ी आए हऊ ना? अब हमार बिटिया नेक चार लेवे बदे ना आए। हाँ, नेगचार लेवे बिदा दौड़ी अइबे करिहीं न। तोहर सबके बहिने लेइहीं। हाँ, बहुत बड़े बिजनेसमैन के मेहरारू है, नेही बदे, नेग लेवे बिदा दौड़ी आए हैं, हाँ। करत ही। देखत हऊ, गइसन झटक के गइन है। हाँ, एनहू जरत है, ओनहू जरत है। जात माई सोलगाई दे, जाई देखी उनका बिटियवा बाड़ बा कि टेपरई गइस बा। उहे हरवई लिहू बिटिया। हाँ, तब का, हम तो डगरियन सोच लेहे है। अब कहे है कि हमरे बिटिया के हार दे दू, हमहीं चढ़ाए रहे। अच्छा बा है, हाँ। जाई माई मिल ले रची हाँ, जा। मोटका से। हाँ, जा। जा बिटिया हमार आई बाटे, नेगचार अपन ले दे के अपने घरे दुआरे जाए। खाँचा भरे के बर्तन माजत माजत एकदम हमार जीव बियाई जात है छिनारी के यहीं। कब यहीं से चली जाती, लेकिन जाए दे खाऊ के त आइटम पाइटम मिलता, इतना चीज गाजा बा कि सोचित काऊ बनई लेई। वैसे कौनो वैसन चीज रही नाई कि अब जौन बनई के खाई न ले होई। अपने हियाँ जाब उहे घोड़ा के मूते से डालई पाऊ, पनिया भलभलाहा, उहे नेनुआ भिंडी, नेनुआ भिंडी, जीव बियाई जाता। अब यहीं रह के अपन कुल खाऊ लेहे तेल मसाला, भल भइन से लीवर फीवर खराब होइ जाए, देखा जाए। अपने हियाँ सादा सादा खाब, हरा भरा, अपन वहीं जाए के सही होइ जाए। अब वैसे हो गवा बाटे, हमरे बहिनी के बेटवा आइ जाए, देख ताक लेई, चानी का अपन चोला सोला दे देबई, और सोने के कुछ नेग सेग ले लेबई, ओकरे बाद यहीं से चली जाब कि जना यहीं टिकी रहबई है। का बहिनी, तोहउ चली आऊ तब से? अरे, त हमार नैहर हवे, हम ना आई, त बहिनी आउर हो, तू चली आऊ कूद के। अरे, त अपन खाई थरिये तक न मजबू, लिया के सरकावत हो, नौकर लागे ही क्या? तब का ना, तू त सेवा सत्कार कराई आई हो अपने बहिनी का काम धंधा। हाँ, त काम कराई आई है, त तू का कराई आई हो? हम आई है नेग लेवे और लड़किया देखे। अरे राम रे, इतना दिन स्कूल हम करे, गड़ धोवाई हम करे, खटत ही 10-15 दिन के पहिले से नेग लेबी ना तू दौड़ी आऊ। तोहार का भभाता है? अरे भभाए ना, हाँ। खटे हम, कुल करे हम, अउ लेबी ना तू दौड़ी आऊ, काहे ना भभाए? काहे ना आइब, हमार नैहर हवई है, हमार भौजाई हैं। भौजाई हईन। जब इतना दिन ओका कष्ट होत रहा, तब नाई भौजाई रहिन तोहार, तब त नाई आऊ। अच्छा, चला, कामे धंधा भिड़ी रहे, नाई आए। नाई आए। हाँ। हाँ, भुलाई गऊ, दलिद्र के बिटिया रोटी के सपना देखे, उहे हाल रहा तोहार। यहीं रहू, हर चीज बिना सेहकत रहू, लुलुआत रहू, चाउमीन पाई जात रहू, नेवता में त दौड़ी जात रहू, विदेश ले नेवता खाए। और अब बड़वारे घर बियाह होइ गवा बा, पति तोहर सरकारी नौकरी पाई गए, पैसा आवे लाग, बिजनेस खोल देहेस, अब रानी भई हऊ। तब का नन रानी न भई रहब का? हाँ। तब का नकली नकली झुलाए हऊ? ए, हीरा मोती सोना के पहिन के आई हो तू। अच्छा, जने डगरिया में सब लूट ले ना, तोहरी के नहीं देखाइत नहीं हम। देखाइत नहीं हम। हाँ, भाग अपन खाई थरिया माजा, हम ना मजबई। कैसे ना मजबू? तो चली जा ना आज का आज। उ तो चली जाबई करब। हाँ। आवत हमार बहिन हॉस्पिटल में, सब वहाँ कैसे एम्बुलेंस 2 मिनट में आई जाए, बेटवा के देख लेई, अपन कुछ दई ले लेई, हमहू नेगचार ले लेई, 10 दिन धोए हई, लेब ना का? त हमहू लेबै, हम होए हरवई लेब। हमहू लेबै हरवई। कैसे तू हरवई लेबू? हम लेबै हार, हमार माई चढ़ाए रही। हम हरवई लेब, मार देब ऐसे ना कुरवई फाट जाए तोहार। त हमहू ऐसे मार देबै, मुँह ही मोलियाई जाए। चला, उ त देखाए ना। हाँ, उ त देखाए के पाए। हटबू कि मजबू? मज तू ना, के माजे? बढ़िया हो, तू त धोवे बदे तैयार हऊ। जंगर चट्टिन कतौ के। जंगर चट्टिन त ई जनमई के रही तबई ने ठेकान वही लगे गेवा जना नौकर चाकर हन, नहीं त लगबई करत जेस पता लगतई। काम करे के पड़त, न कुछ बनवे के सहूर, न कुछ। वही मुँह ऐसे बनोई आए, ऐसे बनोई आए, वही मुँह बनवे त आवत दतहा के। इतनी अमीर हऊ, दांतन तार लगवाए ले भीतर आई जाए, दांत जैसे पियर मेघा भावा। चलिए अम्मा जी, का करी? एसी कर देत हई 16 पे, मस्त चिल्ल मार के सो। हटा बहिनी, बर्तन माज के हम आवत ही और सोई हऊ तू एसी में। हटबू? हे, देखाता ही नहीं तोहका। अरे बाप रे बाप, हमें दाब देत ह, उठबू? उठा। काहे पकूद परू तब से, और कोनो रूम ना देखान का तो है? काहे और कोनो रूम में जाई? हमरे बहिनी के सोफा हवई ने, हमार माई बाप देहे हन, और एसी लगवाई लेहे हन, हमार जीजा ताई कि तू चिल्ड मार के सोवत हऊ। तब का ना सोइब ना का, हमार भाई लगवाए बा। किसन मार चश्मा निकाल लू है। अरे राम, आन्हर होइ गई है का? अखिए का ऑपरेशन कराऊ का? तू आन्हर होइ जा। चश्मा लगाई के। हाँ। अरे हाय, कितना ठंडा बाटे यार, एसिया मस्त चलत एकदम चिल्ड। कैसन बंद कर दो तू, हाँ? हाँ, अब सही बा है। हमेशा रगड़ फाने रहत हूँ। चालू करा। काहे चालू करबू? चालू काहे ना करबू? मुँह पे हमरे हवा मारे अच्छा लागे अब। अरे का कही, झट से बंद कर दी। ऐसे हुचुल देबइ अब, हाँ। बाप रे बाप, कैसन तू हाउ, हा हुचुल देबू, खाई खाई या मोटान। उठ के भागा यहाँ से। उठा, उठा, भाग। कुकुरिया से, हाँ, नहीं तो। एकर बटनिया कैसे काम करे? थोड़ा चालू तो बा, मैं तो उबई नहीं करत एसी चलावई। हाँ, मजा आवत अभी सो। आओ बहनिया, आओ। आओ, बैठ जो। हाँ, देखा हमरे बहिनी के केतना निक गोर के बेटवा भवा बा। तू सभी कहत रहू, "बिटिया ही होए, बिटिया ही होए", देखत जा। अरे, हम का करे कही बिटिया होए के बेटवा होए? हाँ, काहे? सास सहू कहत नाई रहू? कहिए कहत रहे। अरे, हमरे बहिनी के तीन चार दिन लड़किया का गिर गया, ताना मारत रहू, "बाझिन होए, बाझिन होए।" जे जे कहत रहा, "आजिन बाझिन लियावा", देखा हमारे बहिन केतना निक गोर के लल्ला देहे बा। हाँ, तो होत त नाई रहे। होत त नाई रहन। हाँ, तो बाझिन ठाटी न माने। उहो नॉर्मल। नॉर्मल। न चिरवावे के भा, न फरवावे के भा। हाँ। आई जा, जहो देख ला, अपने सुपुनखा के बोलाई ले। हाँ, तो बोलउबे करब। सुपुनखा बोलाई ले। का हौ, का चोकरत? का चोकरब, का बुआ लगबू, देख ले। चानी के, सोने के सिकड़ी पहिनाई दे, चानी के चोला पहिनाई दे, पालना उलना दई दे। हाँ, त अब हई दई देबै का? तोहई लेबी त कूदी हऊ कुल। हम का करई लेबै? हमहिन के पलनवा में झुलउबू का? हाँ, तब का कहत हऊ है? तब का कहत हऊ? मंगबै नाई करा। तार तार सलगा रहत है हरदम। चला हे अम्मा, हे देखा, हमारे अपने बहिनी के सम्हारा, अब हमरे बहिनी के लड़के बच्चा होइ गयन, जाई सौरी में रहै, अउ आपन देखत ताकत जा, पिसुआ पियावत जा। हाँ। और अब हम चलब, हमार ये बहुत बेइज्जती होइ गया। एउ हमार बेइज्जती करत हिन, अउ एउ करत हिन, ए त हमार ज्यादा ही करत हिन। ये चौकत हऊ, अब बताई, हाँ, ऐंठ दे तोर हथवा। या देखा, देखा, देखा। चौंकबू, चौंकबू, यहाँ हवा त ऐंठे ना का मनई, तोर आरती उतारे बड़ी नगद कहऊ। इहे हमार इज्जत बाटई है। लई आवा नेग चार हमका दा, हम जाई। तू बहुत नगद के हऊ का, हमरे बहिनी कैसे बोलत हऊ, हाँ? हाँ, चला, तोरे बहिनी से त नगद हई हई। ज्यादा जिन बोले। हाँ, एक चूड़ी तक नाई आट, देखला। आई हन बहिनी औरे। एका नाई पता का सौरिया हम चूड़ी नाई पहिन जात आई। हाँ। पागल है। कुकुरिया हई। जना तोहरे बा, हई है। हाँ, तोहरे होई गवा। तू सौरिया है ना? अच्छा, हमरे बिटिया के सब जनी झटकत जिन जा। नेग चार देवे खुद दा ना, बिटिया हमार जाई अपने घरे। जातिन काहे ना, के रोके? हाँ, तोरे के बिटिया रोकता? कही के माई, अबे तो हम 10-15 दिन रहब। अबे रहबू बिटिया? तब का ना, अपने घरे रहे सुबिया गई है ई है। चला ठीक बा, पेसुआ छुआनी पिए ना, अब ई रुके। तब का ना रुकब, त है ये तहार छितराई के का? हाँ, भवा हमरे बा पीऊ तू। हाँ, बहिना उतई मन भौकाल जमावत हइन बड़ी, रबान हइन। बहिनिया रे, हमार त मन रहा दुई चार दिन और रही, लेकिन का बताई, अब जात ही न। ज्यादा दीदी, काहे के टेंशन लेत है? नाही रे, देखत है हमार बिटिया एक ठे बाटे बीमार होइ गई बाटे, यहीं जब से बा बेचारी को ओकर कोल्ला नाई बंद होता टाई। हाँ। अरे त खियावत रहू अने धुने के, त का होए? एक एक लीटर तेल पियावत हू त का होए? अरे राम रे, एक एक लीटर पियावत ही। हाँ। कहत जाबू कि निकेउ चाहे, और न उबे तेल मसाला त कैसे निक बने खाना? अरे तो एकदम मैं झोंकी दी। झोंकी दी। हाँ? इनकर से बहुत नखरा रहत है। 10 किलो तेल पेराए रहे, देखत है केतना लबा। हाँ, तो का करी, तेल मसाला न लागे? अरे, तेल पाव भाजी बने, छोला भटूरा बने, पनीर चिल्ली बने, मंचूरियन बने, अपना बदे बनवत इडली रहो। डोसा बने, कुल चीज बनवत है, चाउमीन, चाउमीन, रोज सैंडविच, ब्रेड पकौड़ा, कौनो तो तेल ही जाए ना। जब हमरे बहिनी खाए के मन रहा बनौती न, तबे गोर के लल्ला भयन है। लल्ला भयन। काजू बादाम खूब खियाए, तबे गोर खोई गया। तब का? ए अम्मा, अब जवन तोहे दे ले खोई, मंगावा, हमें दे, अब हम जाब, रुकब न अब हम। ए, अब न रहबू? नाही, अब और बेइज्जती न करा। अब न छौंकबू, बघरबू, खाबू? जिंदगी भर ही रहब का? जिंदगी भर। हमें हमार नून ही रोटी भल बा। नहीं, नहीं, तू जा। हाँ, विदाई करा जाई। कोई रोकतौ नाही है। ले आओ, ए पतोह, ले आओ बता। हाँ, लावत है अम्मा। लई आवा पतोहू त। आ हरवा हरवा देबू कि न देबू? देबू कि न देबू? देबै हरवा तो है। ले। काहे ना देंगे, देंगे। हाँ। ला बिटिया के तू ले ले। अबे रहबू तू? तू रहबू ना? हाँ माई, रहब, रख देत हई। हाँ, अपन रख दियो। हलो, ले, लेके जा। जाए दे, तुम देहे हन ये पहिने, तू जाए लगबू, हम तोहे खुदे देबे, सौरी बरई हमार निपटे तू दे पहिले। त हम त आ जाई जात ही ना, यही लुगरी ले आई रहे हम। लुगरी न लेवइ आई रहू त और का पितम्मर लेवइ अरे मोरे माई रे, का करे रहिन, इनका इतना बड़ा का हार दइ दिहू? का कहू? इतना बड़ा कौन का हार दइ दिहू? बिटिया के पद हो। तोहरे सबके जर गिरा, एक हमरी मान टीका तक नाई दिहू। लकबुल्लिये दइ देहे हो तू। बिटिया के पद होत है, तोहार पद ना। गाँड़ धोवे भी त हमार पद होत है, ले भी त बिटिया के पद होई गवा। तब का? हे, यो धरे रहा। अब का धरे रहा, हम न का हाँ, करब? धरे रहा, मैं ना चाहे। चला लेवा खो त ले ले। रहे बहनिया, तई हमार खून है, हम तोर सेवा पानी करैया रे, हमें लालच नाई रही। झमकावा जिन, छोड़ ले बाबा। अच्छा, कैसे छोड़ लेबू तू? ए टपरी, इ त हगतई मरी जाए। हगावा, खियाई, खियाई। त हमें चल, चल घरे। अरे हला लुगरिया लेहे जा। अपने गड़िया में नाई ले। अरे अपनी गड़िया में तू ना आए जा। जब देवे के रहा तनी गत के दे हो तू, का लुगरी दे दू तू? ई गत के नाई बाटइ। उहे अपने बिटिया के देहे हो तू। लेत आई हो तू नैहरवा से दे दे हो तू फराई की। दादा उही कुल दे दे। हाँ, दादा उही के कुल दे दे। हले पतोह ले धई दे। न ले। का धई दे, दे दे अपने बिटिया के ना, जब कुल वही दे दिए हो तो। तोहरा फाटत बाटइ। फाटत बाटइ। उतना, उतना दे देत हन अपने बिटिया के उठाए, उठाए। देब ना बिटिया के। सब जरतई बा, हई है। हाँ, सब सोलगत हन, बरत हन। सोलगत बल्ले आए हो घर तू। हला ला, तू पहिन लहू, तोहे भी त छोड़े जात है। जाई माई, एका अच्छे से रख दे, तोरे कपाटिया में। हाँ, हमरे कपाटे में बंद कइके चबिया हमई दिहू, न निसाल लेहू। तब का ना, हम ही लेहे रहब कुल, त हमर ही हवई। हाँ, लेहे रहू। हाँ, तब हाँ, जा, अपन निसाल ला। लेकिन ना लेके गइन जाए वैसे ही।